है। अभी मजा आएगा ना भिड़ू। भतीजवा, ए भतीजवा। हाँ काका। काका पाँय लागी। खुश रहा। अरे काव करत है भैया? सन्नी पांड़े का आज बर्थडे आए। हाँ काका। 5 बजे के बुलाए रही संझा के। कब चलबा, जब खेतवा कटिए बंटिए तब। हाँ काका, पता तो बाय, फोनवा हमरे लगा के ही रहे। सभासद अपने ना, हाँ। सनी। हाँ। ए, पानी वानी पी लिया। का पानी वानी पी यार, अपने घर क पनिया पी के बर्बाद करे के बाय। अब्बे हुआँ जौन है केक कटे, केक खावा जे, नमकीन, बिस्कुट, मीठा, सब वहीं रहे, वहीं पानी पीन जे, ठंडा पीन जे। का करे अपने घरे क पानी और दाना बेकार करबा। 2 मिनट रुक जा, हम तैयार होके आ जाई। जल्दी आओ, जल्दी आओ। ठीक, ठीक। जल्दी आओ। ए यार, सोए गया का भैया? कै बजे चलबा रजुआ? बस आ गए काका, आ गए काका। लेकिन काका, एक चीज और रहा। कुछ दिए हुए परे हुआ? अरे का देवा यार, कोनो पूड़ी नौता है? अरे का भा, लेकिन छोट तो है। अरे छोट मतलब ई होत है कि केक वहीं कटे एक बार, हाँ, हैं? हाँ। और सब में बट जे। हाँ। यार वो केक एक तान के 100, 200, 500 रुपया दियत है, वहीं केक। अच्छा, एक चीज और बा है। का? सुनेन कि हम वो घरा कटतो नाय बाटे, कहूँ फील्ड उल्ड में काटा है केक। तब कौन टेंशन बा फिर? ना 1 रुपया दिए के बा, ना 1 रुपया लिए के बा, सिर्फ दूम के खाए के बा, हाँ। और पिए के बा। हाँ। और ठंडा उंडा तो होए, मंगाए हुई है, ठंडा हो गया जे। हाँ। और वो केक खावा जे, नमकीन, समोसा, चाहे जौन कुछ होए, काट अच्छा, एक चीज और बताओ। हाँ। अरे, आदर्श तिवारियो क बुलाई ली। हाँ। प्रिंस पांड़े क बुलाई ली। हाँ। सचिन का बुलाई ली। हाँ। दीपक का बुलाई ली। हाँ। कम से कम एक आध 1.5 किलो केकवा अपने सब ले खाई लीन जाए ना। हमरे छोटके भतीजवा काहे भूल जाता, अंशवा का? अंशवा क बुलाई लीन जाए ना। हाँ, वहू बुलाई लिया। अच्छा, जब मलई ज्यादा होई गए, हाँ। एक काम करा जाए ना, हाँ। गड़िया तू यहीं खड़ी कर दिया। अच्छा। अब करवा चला जाए। हाँ यार, रुपया खैर लाख टका तू कहा था, मतलब मान सम्मानो बना रहा है भैया। सम्मान के साथ खिलवाड़ ना हो। वाह, माजगंदी वाह बेटे, वाह। बहुत जल्दी चला, भागे भूल लंगोटवे मिल जाए, नहीं कुछ ना रह जाए हुआँ। खड़ी करा जल्दी, खड़ी करा, खड़ी करा, खड़ी करा, खड़ी आओ। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अरे लकवा खोल्या। हाँ, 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 हाँ। हैप्पी बर्थडे भैया। पनिया लाया है ना? पनिया तो भुलाए गए। अच्छा, इस टाइम पे तू भुलाए जाबा। अरे, डिग्गिया में रख लीजिए, करवा के राखी। चलो, ठीक, मैं इंतजार करा, ज्यादा। अरे, एक नंबर दिखा दे। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। धन बाड़ी जनम जवन देली तोहके मैया हो। हमरो तरफ से जन्मदिन के बधैया हो। भतीजवा, हाँ का? अरे हियाँ आओ यार। का होइगा? अरे यार, सगरो केकवा इतना जने होइगे, सब खतम होइगा। ये मूड खराब होइगा काका। तो यस करा, अबहीं काव काव बचा बा? अबहीं समोसा और लड्डू फाटे ना लाग बा। तो जल्दी करा, सब पन्निया लाया है ना? हाँ, पन्निया लाए। पन्नी में 10 ठी समोसा और 10 ठी लड्डू। 10 ठी ना आए, हाँ। कम से कम 20 ठी ले चला सारे। तो ठीक बा। जब केकवा ना मिला, लड्डू ये कम से कम मिले। हाँ, तो लेकिन इतना जल्दी करा नहीं, अब लड्डू बहुत हाथ धोई नहीं, नहीं, चाहिए। और सुना, और खाई चाहे जौन दो चार ठी मिले, फट से ले आओ, पहले लेके आई, खाए लीन जा। अरे लउबा यार। अरे ले, अरे चापा ना, केहू ना मिले। समोसा, अरे एकदम गरम है भाई यार, मजा आई कल तो। काल ले आए ना, हाँ। नहीं देहू चुप जात। चुप तो जात भाई, हाँ। इतना मनई यहाँ, इतना मनई मार यहाँ, मनई, मार मनई, गाजा बाटी। अरे तो सन्नी पांड़े के बर्थडे आए ये तो भैया। बादशाह दबाए। हाँ, हाँ। कोनो मामूली हल्के में नहीं है। अच्छा, चापा, चापा, चापा पहले, चापा। जवन मिला बा, रुघस बा, रेलिया नहीं, वो न। वो न। हाँ, पांड़े वाला नंबर। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।